मटकी, एक तोसे बात पूछी, सही सही बता देबी ना हमके? ई बताओ, हमरे ओर देख तन बार, देख त हम कैसन लागत बाटी? 15,000 रुपया जवन है फूकी के ना करवा हिचरो, काला काला बाल करौले बाटी जा करके। और तन बार देख ले, बता दे कि हम कैसन लगत बाटी। बराते में जाए के रहा ससुरा, नहीं तब इतना पैसा नहीं खर्चा कैले होती हम। लेकिन एक बार तनी हमरे ओर ताक दे मोटकी, देख के बता मोटकी, हम कैसन लगत बाटी, कैसन नहीं लगत बाटी। थोड़ा सा बता मोटकी, सही से थोड़ा सा हीट दे मोटकी, थोड़ा सा। आ ते मोटकी जौन बा, हमरे हीटर पे मोटको बहुत तेज नजर गड़ौले बाटू। लगत बा कि तू हमार हीटर लेके भगवैया हऊ। तब मोटको अगर हमार हीटर लेके चल जाबू मोटको, तब तोहार बता दे दादी कि तोहार कल्याण नाई बा मोटको। इतनी मार मार दे मोटकी। आ मोटकी, सुनती काहे ना रे मोटकी? इतना दाय बोलावत है, काहे ताकत नहीं रे मोटकी हमरे ओर? हम तोके का खराब लगत का मोटको? बोलावले सुनत ना बाटू मोटको तू। एक बात ना हमार सुने लू मोटको। ए मटकी, मटकी। का हरदम मटकी मटकी कइले रहला? तू अनाज नहीं खाला, तू जहर खाला का? हाँ? आ कार्टून बन के आइल बाटा, आ जौन बा, नीक लगत बाटा, हाँ? कौनो जौन बा, नाची मका जोकर जैसन लगत बाटा। बड़ा आइल हवा। आ हीटर खरीद के ले आइला, कोनो पूछला है कि हीटर खरीद के ले आइला है? जाई के बाल कलर करा देला, ओमे 15,000 फूक देला। आ हीटर ले आइला, ओमे 12,000 फूक देला है। पूछला है को दाई कि ले आई कि नहीं ले आई, घर में का जरूरत बा, का नहीं जरूरत बा? मटको, तोहरे बाप के कमाई है मटको, कि हम बार रंगवा लेहली, हीटर ले आ लेहली मटको, तू जोड़ जोड़ पैसा बैठल या तू मटको। अगर हम दिन रात मटको खटीला जा करके घुरचीला, तब मटको जना पैसा नसीब होला मटको। अब बार रंगा लेहली हम तनिका भर, और एठे हीटर ठंडा लगत आल हमरे बड़ा जोर के, तब एठे हीटर ले लेहली मटको, तब फार करेजा फाटे लगल मटको। और तू हमरे पैसा का मटको, तोहरे बाप का कमाई, तोहरे भाई का कमाई रहला मटको, जाए के जेबा में भर लेलू, और भर के लेके जालू मटको, बनारसी साड़ी खरीद खरीद लावेलू, गहना गुरिया मटको, बिंदी ओठलाली मटको खरीदेलू तू, एक से एक मटको लखमी के खरीद के लावेलू मटको, महंगी महंगी 300-300, 400-400 रुपया का मटको ओठलाली लगावेलू तू, तब मटको तू पैसा नाई किफायती कई पावेलू मटको। और हमरे कमाई के मटको तू बहुत हिसाब किताब रखत तारू मटको। तोहरे बाप के कमाई है मटको। देखा बनवारी, हम तोहार कमाई जौन बा खाइला, लेकिन हमार बाप महतारी नाई तोहार कमाई खाने। त हमरे बापे महतारी के जिन कुछ कहो, जमन कुछ कहे क होई तौन हमसे कहो, बता देत हई तुहको। का कहत हौ मटको कि हमरे माई दादा के बीच में मत लावा? मटको तहार माई दादा ही बीच में आई के तोहसे मटको बियाह शादी करवा देले बाटे। मटको हम नाई जानत हई तहार माई बाप इतना कंजूस बाटे, मक्खी चूस बाटे कि हमके जवन बा ससुरारी से कुछ नाई मिली, कुछ भी नाई देले। हमार बाप महतारी सीधा सादा रहे, कुछ मंगले नाई त बिल्कुल ठग रहने, एकदम फूटी कौड़ी नाई देहने, भाते बियाह कइ लेहने। आ तू मटको तहार बड़ी बड़ी फरमाइश है, शौक है मटको। हमरे पास इतना बैंक बैलेंस, पैसा कौड़ी नहीं रहत, तब मटको कैसे तहार पूरा होत शौक सिंगार? बतावा तनी हमके तब मटको, ई बतावा पहले त। का चाहत बाटा कि शौक सिंगार न करी? ऐसे हम बनल रही। हमार जब भगवान बनौले बाटे, तब शौक सिंगार हम करब। तोहार काहे छाती फाटत बा? और पैसा कौड़ी जवन बा, मेहरारून का शौक सिंगार जवन है, सब पूरा करे के तोहार फर्ज है। अब तो अपने फर्ज से काहे मुकरत बाटा? बतावा तनी हमके तय। फर्ज सिखावे चलल हो मटको तू हमके? फर्ज सिखैबू मटको? जब से तू आई अलू तब से मटको एक फर्ज नाई पूरा करे देले बाटू मटको। सिर्फ तुहरा ही प्रति हमार फर्ज बा मटको। तू ही ठूसत रहबू सगरी कमाई हमार मटको। तू जौन बा हमरे महतारी बापे के मटको, जब से अइलू तब से मटको ता दालिदर खइले बिना मटको, हम 2-4 हजार अपनी महतारी बापे के दइ देत रहे, तब मटको तू कलेश कइ डारत हलू है घर में। 24 घंटा मटको रन ठन ले रहत हलू वही पैसा खातिर मटको। हमार बहिन मटको राखी बांधे चली आवे, तब मटको तू एक ठे साड़ी देत में तोहार नानी मर जानी मटको। तोहार हम सब जानत हई मटको, तोहार बैलेंस गड़बड़ाए जाला मटको। अगर एक पैसा एहर ओहर हम अपने परिवार में अपने भाई बहिन के ऊपर खर्च कर देला मटको, त तोहार बैलेंस गड़बड़ाए जाला मटको, डिसबैलेंस होवे लगलू मटको तू। आ खुद मटको अच्छा अच्छा जवन बा ले जा, ले जा, 5-5, 10-10 हजार का मटको साड़ी अपने नैहरे थमाए आलू, तब तोहके मटको जरा सा भी दिक्कत नाई होला मटको। तोहार हम सब जानत हई मटको। सारा पैतड़ी बाज मटको तू बाटू, समझ गइलू? मटको हम बार आपन रंगा लेली तब, हीटर ले लेली तब मटको तोहार बहुत दिक्कत होती है मटको तोहके, बहुत ज्यादा दिक्कत होए लगल मटको तोहके। हैं? ये बताओ मटको, जवाब दे मटको, हमरे बात के जवाब दे मटको। तोहरे बाती का हम का जवाब देई? तू ले जा आपन सारा पैसा, फूक ताप डाला, हम नाई बोले जाब, ठीक ने? हम कुछ बोलबे नाई करब। तू ले जा आपन फूक ताप डाला, तोहार कमाई है, जवन तोहार मन करे तवन तू करा। अब हम नाई बोले जाब एक बार भी। इतना बड़ा इल्जाम लगावताटा हमके कि हम त केहू के कपड़वा नाई खरीद के ला दीला। और तोहरे महतारी बापे के हम नाई जानती मनती। आहा, आहा, मटको, अब तू रंग बदल लू है मटको तू, हैं? हमके बेवकूफ बनावत हो मटको, भोली भाली बन के तू, हैं? हम बार रंगा लेहली और हीटर ला लेहली, तब तोहार छाती फाटत मटको। और जौन बा हमरे बापे महतारी के मटको तू सतौले रहलू, कलेश कैले रहलू घर में, जब तक मटको तू अलग ना हो गइलू मटको। और शांति मरले बाटू मटको तू। अब सारा पैसा पर मटको कुंडली मार के नगिनियन खान बैठल रहलू हमरे कमाई पे मटको तू नाई। और हमार जवन जेब कताई के तू रोज सुबह हमार जेब तू झाड़ के रख लेलू पैसा, जेब कतरनी कहीं के। बहुत भोली बनताटू तू, बहुत भोली, भोलापन तोहार चेहरा बा। हम नाई बुझत हई का? इतना भोलापन मत देखाओ। जैसे कि हम इतना जौन बा सब चालबाजी पहले से हम तोहार जानत हती, ठीक ने? तोहार बाप महतारी जौन है हमें ठग लेहले, तोहरे जैसन चालबाज औरत के साथे बियाह शादी करवा देहले जब से, समझ गइलू? बोले भर मत हमरे बीचे तू, बता देत हई। मोटकी, अरे इतना ध्यान से काहे हमें देखत ही? आज बरवा कलर कराई लेहले हैं, तब जाके ते बहुत ध्यान से हमें देखत ही। का हम बहुत सुंदर लगत हैं का मोटकी? हाँ, सुंदर नहीं तू छछुंदर लौकताटा। अरे जा काला टीका लगा ले, तू नजर लग जाता। अरे बड़ा सुंदर लौकताटा। अरे जा, दुकान कहाँ से हमरे पल्ले पड़ गईला? हमें अस बा कि हम तोहे झेलत बाटी। कब छही कैले हैं वो देख ले, कितना सुंदर लगत बाटा। 15,000 रुपया फूकिए चल गई ने कलर कराए के, अब बड़ा सुंदर लगत बाटा। जा, जा, बरतिया में जा, तब तुमके पता चली ने तू कितना सुंदर बाटा, जब दुनिया हंसी मजाक उड़ाए तोहार। मोटकी, एक बात तोके बहुत देर से कहे के मन हमार खजुला रहल बा। ते बुरा मत माने मोटकी, सच्चाई जबान पे आ रहल बा मोटकी हमरे। मोटकी, ते ये नारंगी साड़ी में बहुत सुंदर लगत है, हूर का परी लगत है एकदम। एकदम जान ले मोटकी, तोसे आज झगड़ा कैले के विचार हमार बिल्कुल नाई बा मोटकी, ठीक है? ते आज बहुत ही खूबसूरत लगत है मोटकी। हम खूबसूरत बाटी, नारंगी कलर साड़ी पहन के ही खूबसूरत नाई बाटी हम, हम ऐसे भी खूबसूरत हैं। तू कहबा तबे नाई हमें पता चली, ठीक ने? आ तहार चिकनी चुपड़ी बात अब हमरे ऊपर असर नाई करत बा, काहे से कि तू जवन जवन बात इल्जाम हमें लगैला है वो हमें भुलाई नाई। समझ गईला बनवारी? ते अपन चिकनी चुपड़ी बात जवन बा अपने लगे धैले रहा, और हम जात हई यहाँ से पार्लर से। देखा भैया लोग, तोहन पचन कमेंट बॉक्स में बतावा कि हमार बाल रंगवले हैं जवन उ कैसन लगता और हमार जवन हीटर बा, रूम हीटर, उ कैस लगल, कमेंट करके जरूर बतइहा। ई त हमें मोटकी बतावे के नाहीं लगल ये बिल्कुल।